भाग 2 होए, तो ई वीडियो जरूर देखियो। अरे अम्मा, खनवा में यहाँ काव काव बने? अरे दुल्हनिया, रोज काव बनत है, जाओ दाल भात चुराई डारो और भरता लगाई डारो। ठीक है अम्मा। बुढ़ंचा नाही ताऊ, रोज है दाल भात चुराई डारो और खिचड़ी बनाई डारो, हैं? इनका पसंद बनाए, बाकी चाहे सब चूल्ही भार में चला जाए। देखा बुढ़ऊ, आज यहू लाइन पे यहाँ आई, एक्के दिन के हड़काए। आज पूछ के बनावे जाते हैं कि काव काव बनावे के बाय। हाँ, हाँ, बुढ़ंचा, उ तो देखते हैं। अब हाँ, उठ के जाओ, कुछ टहल बूत करो, जौन बैठा रहा तो दिन भर। कहो बूढ़ा, तुम मैं बैठा नाहीं देख पाउती है, बुढ़ापी बेरा हम कौन टहल करी, हाँ, नाही तो। काहे बुढ़ऊ, हम नाहीं बुढ़ाए गए हैं, लेकिन हम तो नाहीं दिन भर बैठी रही थे, जस तू बैठा रहत है। वैसे तोरे मुँहे लागे बेकार है, हाँ, नाही तो। लागत है केहू है नाहीं जानो घरा। आज महीना भर होई गवा रहा, तो बिटिया के हमरे बहुत याद आवत रहा। कहन जाए तनिका मिल भेटाए आई। बिट्टी, अरे हे बिट्टी। बाबूजी, तोहार बहुत याद आवत रहा, आई गवा, बहुत नीक किहो। अरे बिट्टी, तो तुहे का लागत है कि हम्मे तोहार याद नाहीं आवत है? याद आवत है तब तुसे मिले आयन है बिट्टी। अरे बाबूजी, अपना चला आया तो अम्मा काहे ना लेके आए? वहू अती हमसे मिल जातीन। अरे बिटिया, जब अब की अइबे ना तो तोरे अम्मा को ले अइबे, वो तुमसे मिल जइहैं। अरे समधी भाई, नमस्ते। नमस्ते, नमस्ते समधी जी, नमस्ते। अरे जा रे पतोहिया, चाय नाश्ता ले आओ अपने बाबूजी का ताई। हाँ, ऐसा खड़ियाए रहबो। ठीक है बप्पा, जाइत है। समधिन जी, नमस्ते। खुश रहो, खुश रहो। और हाल चाल सब ठीक है समधी जी? हाँ, हाँ, समधिन जी, सब ठीक ठाक है, सब मजे में है। बाबूजी प्रणाम। खुश रहो बेटवा, खुश रहो। अच्छा बाबूजी, आप बैठो, चाय पानी पियो और हम जाए थे ड्यूटी, कैसे हमें बहुत देर होत है। हाँ, हाँ बेटवा, जाओ, जाओ। ले रे छोटकी, अपने बाबूजी का दे दे, चाह पी लिया है। हे बड़की जीजी, हमार बाबूजी ना चाय नाहीं पीते, कॉफी पिए थे, कॉफी। अरे छोटकी, हम नाहीं जानत रहन रे, रह दियो, पर हम कॉफी बनाए के लायक दीत बाटे। ए हे, चाय में कौन दिक्कत बाटे? आए जौन कॉफी बनाए लेके आवे। उ का है सासू अम्मा कि हमार बाबूजी शुरू से कॉफी पिए थे, चाय कभो नाहीं पीना है, तो कैसे आज पी ले हैं? हाँ समधिन जी, हम चाय नाहीं पीत कभो। देखो, अब चाय बन गए है तो तोहरे बाबूजी चाय पीहैं, ई हमार घर हुआ है, तोहरे बाबूजी का घर ना हुआ है, हियाँ हमार हुकूमत चलत है, तो जौन हम कहबे तवन होए। अरे हे बिटिया हे, लाओ दे दो चाहवा पी लेई हम, हम पी लेबे चाहवा, कोनो दिक्कत नाहीं है। लेकिन बाबूजी, तू तो कभो चाय नाहीं पियो, तो आज कैसे पीबो? अरे बिटिया, तो का भवा कभो नाहीं पीत है तो कम से कम आज चाहो का टेस्ट ले लिए दियो, देखी कवन में लागत है। देखियो बड़की जी, देखियो, कैसे अम्मा कहि देहिन नहीं मेरे के। बाबूजी हमरे कौन रोज रोज हमरे घरे आवत रहे, जब आज कॉफी पी लेते तो कुछ हो ही जात। हे छोटका रो ना, आओ चलो अंदर चला जाए, चलो। जौन हमार बुढ़िया है ना, ई बहुत मनबढ़ होइ गई। जब देखो तब बेइज्जती करत रहत बाय, हैं नाही तो। नाहीं सोचती कैसे कौन मेर बोला जात बाटे, हैं नाही तो। मेहमानो कदर नाहीं कर पावती। अरे बाबूजी कभो चाय नाहीं पी, शुगर का मरीज है, लेकिन सासू अम्मा आज उन्हें चाय पियाए दीन। ये मैं सासू अम्मा नाहीं करे के रहा। अरे हमरे सबके साथे करा, कौनो बात नाहीं है, लेकिन आज तो सासू अम्मा हद पार कर दीन। हाँ, हमरे बाबूजी के साथे आई मेरे की। अरे हे छोटको, रो ना, पहले ऐसे हमरे अम्मा बप्पा और भैया हमरे आवत रहे, तो बूढ़ा ऐसे करते हैं उनके सबके साथे, सब जने छोड़ दीन, अब हमरे घरे क्यों ना आवते, इन्हीं के जाती। हाँ छोटको, बड़की जीजी एकदम सही कहत हैं, हमारा माई बाप त्याग दीन हमार घर, कहते हम यही सोच लेन कि हमरे बिटिया नाई है, एक्के रहन अपने महतारी बाप के, लेकिन वो सब त्याग दीन हम, कहिन हम्मे नाई जरूरत है घरे जाए के, हाँ, जहाँ इज्जत ना हुए। देखो बड़की जीजी, तू दोनों जनी संतोष कर लिहो बिना अम्मा बप्पा के अपने, लेकिन हम ना रह पाइबे यही मेर का, हम ना संतोष मार पाइबे कि यही मेर करे हमें माई बाप के साथे, वैसे में छोड़ दिया हमार घर, हम यही मेर ना चले, हाँ बिल्कुल। अरे हे छोटको हे, चल सब जनी मिलके कुछ बनाए डारा जाए, तोरे बाबूजी खा लिए हैं। अरे बड़की जीजी, अब जाबे सासू अम्मा से पूछे तो कहिहैं कि तो खिचड़ी बना डारो कि तो है दाल भात और चोखा, और हमार बाबूजी कुल नाहीं खाते हैं, हमार बाबूजी बढ़िया बढ़िया आइटम खाते हैं। समधिन जी, अब हम चलित है अपने घरे, और हमसे कौनो गलती होइ गई होए तो माफ किहो। हमार बाबूजी, अरे बाबूजी, खाना पीना नाहीं खाओ, वैसे जाते हो। हमरे भूख नाहीं रहा बिटिया, यही से नाहीं खान। और रो ना तू, यह तहार घर हुआ, अब तुहे यहीं रहाई खाए। हमार बाबूजी। रो ना बिटिया, फिर अइबे हम। और छोड़ो हम, अब हम जाई, काहे से हमें ड्यूटी जाए खाए, नहीं तो देर हो जाए। खुश रहो बिटिया, तू जुग जुग जियो। और रो ना, अब हमें जाए दियो बच्ची। बाबूजी, ये हमार बाबूजी। अब बाबू, बाबूजी यही करबो खड़ी होई के कि अंदरवा चलबा कुछ काम करबो? अरे हे मलकिन, अब काहे बैठी हो? सोई जाओ, का होइ गवा तुका? तहर माई है ना, कबो कबो हद पार कर देते हैं। हाँ, केहू का इज्जत करे नाहीं जानते हैं। आज हमरे बाबूजी के बहुत बेइज्जती किहिन। अरे जब बाबूजी हमरे चाय कभो नाई पीते, कॉफी पियत है, शुगर के मरीज है, तो उन्हें कॉफी दे दी तो का कुछ होइ जात? कहती नहीं, चाय बन गवा है तो उहै पीहैं, नुकसान नाई करे क है। कवन गलत कह दिहिन माई हमरे? अरे एक दिन जो चाय पी लेहैं तो कुछ होइ जाए उन्हें, हाँ? हमरे हियाँ नाई सब चाय पियत है, बड़ा आए है भाई कॉफी पिए वाला। और दिमाग ना खराब करो यही जून, चुपाई मार के सोए जाओ। हम जाइत है सोवे, तुहैं ना सोवे क होए तो ना सो, बैठ के रोओ, हाँ? और हमार दिमाग ना खाओ। सो भगवती के लुट्टू सो, ना तहार हम करनी बनाए तो कहो का तू, हाँ? हम फलाने की बिटिया नाई, यस तुहे भोगाइब हम कि काव कही। और जौन तोहे सबके आँखी पे हम माई का पट्टी बंधा है ना, एक दिन एका उतार के तब दम लियब हम। खर्राटा लिया शुरू कर दिहिन, हैं? सबेरे उठ के चला जात है काम पे, काम से आवत है, खाए के सोए जात है, इन्हें तो कुछ पता नाहीं है कि दिन भर माई हमरे काव करती हैं। जिम्मेदारी तो कोनो हइये नाहीं है, बस खाली बियाह गवन कर लीन, फुर्सत है, वह सबसे बड़ी जिम्मेदारी रही। बताई तहार, तुम्हें ढंग से सोझवाइब हम। अरे हे लोला लाल के नानी है, ई चहवा मइहाँ चीनी के जगही पइहाँ नून डाल दिहिउ है। अरे सासू अम्मा, ई चहवा काहे फेंक दिहिउ? अरे अम्मा, चीनी के जगही पइहाँ नून परा है, नून। अरे अम्मा, ई काव कहते है? अब्बा, यहाँ हमहू सब तो चहवा पियन, छोटकी बनाए दिहिस है। अरे हाँ बुढ़ंचा, ई रोज का नौटंकी तहार नीक नाई लागत बाय, हाँ नाही तो। अब्बा यह चहवा दई के आही पी के उतर हैं हम, और तोहरे वहाँ नून परि गवा। ए बुढ़ऊ है, जहाँ तू खड़ा है ना, वहीं खड़े रहा, बताए देत है। का हमरे जिभिया के स्वादवा बदला है? तुहाँ सबका नीक लाग, तो हमें इनका नून खा लागत है। देखो भैया बहनी लोग, देखियो, बुढ़ंचा के हमें इनके चाह में नोनवा डाल दिहन है। हैं, बहुत तपी रहीन, अब हम इन्हें तपबे तब ये सोझइहैं। चली है ये घर भरे पे हुकूमत कराए। हैं, हुकूमत का हुआ था, अब इन्हें हम समझाइब। अरे सासू अम्मा, ई तू काव कहती है? यह चाहवा अब्बे हमहू पियन है और सबका दिहन है। हैं, का तू कि नून डाल दिहन है, लेकिन हमें सबका तो चीनी पड़ा लागत रहा। ससुर जी, हमें लागत है कि बूढ़ा के कुछ तबीयत ठीक नहीं है, डॉक्टर का बुलाए के इनके दवाई करवाए दियो। हाँ? अरे करे भतार काटी, त हमें पागल समझती हयू? अरे चीनी के जगह नून डाल आयु है, ओकरे बाद में कहती हयू कि हमें डॉक्टर के यहाँ देखावे। अरे हे सासू अम्मा हे, हम तहार किरिया खाए कहित है कि हम चीनी डाल रहे, नून नहीं डाल रहे। अरे बुढ़ंचाऊ, तू काहे नाहीं विश्वास करतू पतोहिया के बतिया पइहाँ? आज चाय में ज्यादा टेस्ट रहा, हाँ? अतना नीक चाय बना रहा, तो तुम्हें पता नहीं कैसे ननखार लागत बाय। काम करा तू सब जने ना, हमरे आँखी से ओट हो जाओ। तुहाँ सबका जतना देखबा ना, उतना हमार खून खौले। अरे छोटकी, तई काव करती है रे? हम तुहे देखेन ना, सासू अम्मा के चाह में है नून मिलावत, और तीन चार चिम्मच भर के मिलायो है, तब वो कवन नियर लागे? आई काव कहते बड़की जिज्जी? हाँ, हम ई सब नाई किहन है। अरे हे छोटकी है, तै परेशान ना हुआ रे, हम सब जानत रहे तब चुप रहन। कैसे कम से कम केहू तो आवा सासू अम्मा के यहाँ टक्कर दिए वाला। अरे हे बड़की जिज्जी है, अगर तू सब हमार साथ दियो ना, तो सासू अम्मा कहिया हम सुधार देबै, और चुटकी बजाओ तो उन्हें सुधार देबै। यस वो सुधरिया, तस केहू सुधरा ना हुए। अरे हे छोटकी, हमहू बहुत चाहन रहे, बहुत कोशिश किहन, लेकिन सासू अम्मा कहिया सुधार नहीं पायन। छोटका, तहार बतिया तो एकदम सही है, लेकिन जौन आपन सबका मर्दवे है, उन्हें कैसे सुधारा जाए? अरे बड़की जिज्जी, कौनो न कौनो जुगाड़ तो करहिन का परे। अपने अपने मर्दे कहे सब समझाओ, आगे जुगाड़ हम करब। ठीक है रे छोटकी, हमें तोहरे ऊपर एकदम विश्वास है कि तू सासू अम्मा कहे सुधार देबो। अरे हे मलकिना, तोहरे सबके दिमाग में यहाँ काव चलत है? तू सबे काहे हमर सबका हियाँ बलाए लेके आयु है? कहो, ई बताओ, तोहरे सबका नहीं देखात अपने माई के करतूत? आय, कमाए कमाए लेके आवत में माई थमाए दियत हो, 1 रुपया जरूरत पड़त है तो उनके आगे हाथ फैला रहत है। और हमें सबका नहीं शौक बाटे कि शॉपिंग करी और पिक्चर देखे जाई, नीक नीक खाई पी, आय? जौन तोहरे माई कहिए वही भर करी हम सब है। कब तक अपने उन्हें माई के पल्लू से बंधा रहबो? तू सब छोट भाई लड़का नाई हो, एक एक दो दो लड़कियन का बाप होई गयो है। हाँ? अपने से जियो कि खाली वही जब माई तोहे जियइहे उतने भर जीबो। हाँ, हाँ, मझिलकी एकदम सही कहत बाय। अपने माई का पल्लू छोड़ो अब, हाँ? जब देखो तब उन्हीं का हुकूमत चलत है घर में। तनिका उन्हें सुधारो। यही में जोर से बिगड़ी हैं। अब बहुत होई गवा, हाँ? दू ठो लड़के हैं, उन्हों का जिंदगी तो हमें सबका देखे के बाटे कि नहीं सासू अम्मा के हाथ में सौंप दे, जैसे हमार सबका नरक किहिन है, वैसे लड़कनों के जिंदगी नरक होई जाए। अरे सबके आँखें कुछ बिलगात है कि नहीं, एकदम से अन्हराई गया है। तोहरे माई हमें सबका एकदम गुलाम बनाए ली ना, गुलाम, हाँ नहीं तो। अरे हे मलकिनिया, तहार बतिया हमें एकदम समझ में आवत है, और जौन हमार माई करत है सब देखात बाटे, लेकिन का करी, वह हमें सबका जन्म दिहा हईन, जौन हमरे सबका ताई करिहा, उ नीके तो करिहा। ठीक है, जब तू सब कुछ नहीं कह सकते हो ना, तो हमरे सबके ऊपर छोड़ दियो, और तोहरे माई कहे अगर हम सब ना सुधार दिहन तो कहो का? अरे मलकिनिया, ऐसा कौन करम करबो कि माई हमरे सुधर जइहैं? आए, तुहें सबका 7-8 साल आए होई गवा, आज तक नाई सुधरी, तो अब कैसे सुधरिया? हमार सबका तो बचपन ही साथे बीता है, इतना बड़ा होई गयन, आज तक वो नाई सुधरी, तो अब काव सुधरिहैं? तू सब खाली देखा जाओ कि हम सब काव करे वाली हैं। हैं। अब बीच में बोले जरूरत नाहीं है, बस यह जाने रहो। हे छोटकी हे, आगे बताओ, काव करक है हमें सबका? देखो बड़की जिज्जी, एक जनी कहि दीन जाए कि उल्टी होत है हमरे, एक जनी कहि दीन जाए कि हमार पेट पिरात है, और एक जनी कहि दीन जाए कि हमरे बहुत जोर से बुखार है। बस सासू अम्मा के यहाँ जब काम करे परे ना, तब उनका पता चले। वैसे सासू अम्मा का खाना बनावे तो अउता नाहीं है, कितना दिन होगा उन्हें चूल्हा चौका छोड़े, तब आज पता चले उन्हें। अरे वाह छोटकी, तहार दिमाग बहुत तेज चलत है रे। तो सब चलो अपने अपने मिशन पर लाग जाओ। अरे दादा रे दादा, अरे हे भैया, मलकिनियन के साथे अब हमहू सबका मिले के परे। अरे कहाँ गई तोहरा नानी लोग? ई जून होई गवा, अबहीं हमें चाय नाहीं मिला है। अरे हे अम्मा, मोटकी के बड़ा जोर पेट पिरात है, ऊ ओलरी है, हौ हमरो बहुत जोर से मन कहत है चाहवा पिए कइहाँ। कहा, तोहरे मलकिन कइहाँ का भवा है, वह कहाँ मरि गईन? अरे अम्मा, हमरे मलकिन के ना बहुत जोर से बुखार है, जान जाओ कि 104 डिग्री बुखार रहा उनके, दवाई खाए के ना ओलरी हैं, बहुत जोर से उनके जूड़ी आए है। तो हम सब सोचन कि लाओ देखी अम्मा चाय वाय बनाए हुए, तो चल के हमहू सब पी लेई। अरे हे माई हे, तू काहे इतना रिसियानी हयू? अरे भैया, ना रिसियाई तो काव करी? दुई जनी हमरे हईन, वह दोनों जनी कहत हैं हम बीमार हयन। तो ई बता, तो तोहरे मलकिन काव करत है, चाय वाय बनावत है कि नाही? अरे अम्मा, आज हमरे मलकिनिया के बड़ा उल्टी हुअत है, तो तनिका हमरे मलकिन का ध्यान रखेव अम्मा, और हम जाइत है ड्यूटी कइहाँ, हमें बड़ा देर हुअत बाय। अरे इन्हें तीनों भतार काटिन कहाँ एक्के दिन बीमार हुए के रहा? आय, आज आई कुल का हैया पकड़ लिहिस, मरे वाली होई गईन। बताओ ले हाल, अब के दे चाय पानी? आय, जब तक हम चाय नाई पी ली था, तब तक तो हमार दिमाग नाई काम करत है, हमार इतना जोर से कपार पिराए लागत है। अरे बूढ़ा, आज चाय पानी मिले कि ना मिले? आओ, आओ बुढ़ऊ, हमरे यही खोपड़ी पे यहाँ चाय धरा है, आई के पी लियो। अरे एक्के दिन हमरे तीनों पतोहियन के है ना तिजरवा पकड़ ली, तिजरवा, कुल मरे वाली होई गईन। जाओ, तू ही सब चाय पानी बनाए लेके आवो। अरे हे अम्मा, रिसियाओ ना, हम ही जाए थे चाहवा बनाए लेबै। अरे दहिजरू पुतऊ, कहियो गए हो चूल्हा के किनारे, जौन चाहवा बनाए लेके आइबो, हैं? चूल्हा जलावे के तो सहूरे नहीं बाटे, का जनी का चाय बनाई है, उछिन्नी गाड़ू नहीं का। अरे हे अम्मा, हमरे बड़ी जोर से भूख लाग है, का जनी काहे आज। तो जाओ खाना वाना बनाओ, जब पतोहिया सब बीमार होइ गईन है, तो और के करे घर के टहल? ए भगवान, यही मना कहत बाटे कि तीनों कइहाँ ना उठाई लाठी और काट के बहाई देई, हैं? एक्के दिन बीमार हुए के रहा इन्हन भतार काटिन कइहाँ। हम कवन मेर बनइबै? का जनी कई साल हमें छोड़े होई गवा, यही ना याद बाटे। अब हम कवन मेर बनाइब तब सबका खवाइब? चलो जाओ बूढ़ा बनाओ, देखी तो आज बूढ़ा हमरे कतना नीक खाना बनावत हिन, कतना स्वाद रहत इनके खाना में। यहाँ पतोहियन के खाना में है तो बहुत कमी निकारत है यू कि आज चीनी ज्यादा है, आज नमक ज्यादा है, आज तेल ज्यादा है, आज मिर्चा ज्यादा है। चलो बूढ़ा, आज अपने हाथे बनाए खवाए दियो। हाँ, हाँ, हैया काटू, काहे ना बनाए खवाइबै? अरे अम्मा, तो जाओ हाली बनाओ ही। अरे बप्पा, आज अम्मा के पता चले, बहुत पतोह पे हुकूमत झारत रहीन। अब जब खाना बनाइहैं तब खाए के पइहैं। हाँ, नहीं तो। हाँ, हाँ बप्पा, अब आज जान पइहैं कि पतोह नाहीं हिन, तो कवन मेर का का हुअत बाटे। अरे हाँ बेटउआ, आज चलो देखा जाए कि बूढ़ा कवन मेर बनावत है खाना। हाँ, हाँ बप्पा, चलो, चलो। अरे लागत बाय कि सही अनहन भतार काटिन कहे तिजोरवा पकड़ लिहिस बाटे। अब आज हमहिन कहा खाना पानी बनावे के परे। अरे बाप रे बाप, बहुत जोर से पेट पिरात है हमार। अरे भगवान रे, ई का जनी का हुई, रतिया कहिया तो बढ़िया दाल भात खाए रहन, और तो कुछ खावे नहीं के ना, तो इतना उल्टी काहे हुअत है हमरे? अरे का होगा तुम्हें सबका, हैं? तीनों जनी एक्के साथे परी गयू। हे अम्मा हे, हमरे बड़ी जोर से भूख लाग है और पेट बहुत जोर पिरात है, तो हम बताई सादी खिचड़ी बनाई दियो। हे अम्मा, हमरे बड़ी जोर से भूख लाग है, रतिया से बहुत उल्टी भवा, तो हम ताई दाल भात बनाई दियो। नानी नहीं के, एक जन का ताई दाल भात बनाई दी, एक जन का ताई खिचड़ी। हाँ, अब्बा बना बना देबे, तब सब जनी खायो। अरे छोटकी गई रे अम्मा, चलो देखा जाए कौन मेर बनावती है खाना। हाँ बड़की जी, चलो देखा जाए। अब आज पता चले अम्मा कहिया कि पतोह पहिया कितना शासन करते हैं, जन रुआब झारत रहीन। अरे मोरी मैया रे मैया, जरे जाए। एक घंटा पहले तो चूल्हा पकड़ाए पान है, और ऊपर से वही मसाला पीसे के बाकी बाटे हैं। आज तो हमार हाथ वाथ भभाए लागे। अरे का जनी कैसे वही कुल बनावत रहीन। अरे का उन्हन भतार काटिन कहे आज एक्के दिन बीमार हुआ एक रहा। बड़ा काम पड़ गवा आज। अरे दादा, ज्यादा देर बैठू ना पाई, इतना जोर करिहाँ पिराए लाग। देखत हो बड़की जीजी, देखत हो सासू अम्मा का आज पता चलत है, आज मजा निकल आए इनका कुल। अरे हे बूढ़ा, खनवा बन गए हुए तो लाओ दियो खाई, बड़ा जोर से भूख लाग है। आ चुपाई मार के वही मुहारे बैठो, बन जाए तो हम लाई के दई देबे। हाँ, नहीं तो आए हुए मूड खराब करे। आज हमें बहुत नीक लागत है कि बूढ़ा हमरे बनावती हईन। पाई मार के ऐसे चले जाओ, नहीं तो निखार के चलो आप दे मारब तुहका। हम सब जानित है, हमरे घाव में है नून लगावे आयो है तू। एक तो भतार काटी एक्के दिन बीमार होई गए, ऊपर से तू आयो है मजा लिया हमार। अरे बूढ़ा, आज गरम आलू पराठा बनावती तो खावा जात। पाई मार के ऐसे चले जाओ लोढ़ाओ, नहीं तो फिर ठीक ना खाए। ए सासू रानी गजब तुअर नखरा। हाँ? हाँ, सासू रानी गजब तुअर नखरा। अरे राम रे राम, हथवा हमार भभाए लाग। बहुत दिन होइ गवा मसाला वसाला पीसे नाई रहन, जाई हाली से हथवा धोए के तेल लगाए लेई। हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ई वीडियो आप सबका कैस लाग कमेंट में जरूर बताओ। और यह वीडियो में आगे का होत है, एका जाने के लिए एका अगला भाग जरूर देखो। गिरीश भैया कमेंट किया है बहुत अच्छा, तो गिरीश भैया आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे ये वीडियो देखे लिए, हमरे वीडियो कमेंट करे के लिए।